अरे भैया, आज इतना ठंडी है ना कि हमहू मजबूर होइ गएन टोपी लगावे के। हे बड़कनू, बड़के जिज्जी अंदरवा है? हाँ, हाँ, हमार अंदरूनी चोट अंदरवे ही। सुनो झिनकुक दादा, जब तक पोछवा न सूख जाए तब तक अंदर न आयो। अरे पोछा सुखाए या ना सुखाए, हमार तो सुखाई गा है। हे बड़कनू, बड़के जिज्जी से हमें कुछ काम रहा। अरे तू हमें बताई दियो, हम साहब से बताई दियब। नहीं, नहीं, रहे दियो, अब्बा हम थोड़ी देर बाद आए जाब। थोड़ी देर रुक जाती, दो चार बातें होती, व्यवहार हो जाता, फिर मुलाकातें होती, थोड़ी देर और रुक जाती। अरे केका देख के गाना गाए जात है हो झिनकुक दादा? अरे वह तोहरे पहचान का ललका आए रही, तुहें बुलावत रही, कोनो काम रहा, हम कहन बताए दियो, हम बताए दियबै। तो कही कि नाही, थोड़ी देर बाद आइब। तो हम कहन तब तक हम गनवे गुनगुनाई ली। अरे तू मेहरारू देखियो का, तोहरे बहुत गाना याद आई जाला। रह जाओ, अब्बा हम मिलके आई था ललका से, तब तोहार गाना गवाई था ठीक से। अरे हमहू चली का संघरिया? नाही, अब अंदरौ न जाए, पोछवा सूखा नाई बा अबहीं, पोछा मारी का बहिनी है आवत है। देख लो बाऊ, यह शादी के नतीजा, ना घर के अंदर जा सकित है और ना घर के बाहरे वनके संघरी जा सकित है। यही दुआरी छोड़ गई और ठंडे के मारे गुरगुर गुरगुर हुअत है। अरे ये बनवारी भैया, लागत है आज भगवान के यहाँ मौसम खराब है। अरे तो तू सरवा हमरे लगे का करे आए हो? तुहे जब पता है भगवान के यहाँ मौसम खराब है तो दो चार ठो मिस्त्री लेके चला जाओ, बनाए आओ। अरे बाऊ, चली नहाए धोए के भगवान के पूजा करी, ये तो वैसे पीड़ित आदमी है, पीड़ित आत्मा। अरे बाऊ, अब तो सूख गई हुई पोछवा, चली घर ही में बैठी। नाई सूखा बाय अबहीं, मौसमवा नाई तुहे देखात है केतना ठंड बाय। अरे तब ते पिछोरवा कहाँ चले हम्मे यहाँ ठंडी में छोड़ी के? अरे पिछोरवा आग जला के तापत रहन, तो अब फिर जात है तापब, और का करब? देख लो बाऊ, यह देख लो मर्द की जिंदगी। अपना कब्बे से नाई आग जला के तापत रहे, लेकिन एक्को जबान नाई हम्मे कहिस कि का करे बहरवा बैठ के गुरगुरात है, वाव अंदरवा, तू पिछोरवा चला चलो, तापो आग जलाए है। देख लो यह सरवा, अब तो जीव कहत है घर दुआर छोड़ के चला जाए सारे कि छुट्टी मिल जाए। अरे चला ना जाते हो, तुहे के रोके बाय?